चला, हमरे साथे भैया बहुत बहुत स्वागत है। ये समय हमरे साथे मृणाल सिंह हैं और अवधी जैसे कि भाषा पर काम कीन जाता है, तो लड़के बच्चा आजकल शहर में भले पढ़त हैं अंग्रेजी में, लेकिन मृणाल हमरे बहुत अच्छी अवधी बोलता है। और बड़ा मृणाल, कैसे है? बस भैया ठीक ठाक, हाल चाल एकदम बस ठीक ठाक है। का चलता है तोहार आजकल? कुछ ना, बस पढ़त वढ़त ही। का पढ़त है? ये जौन अब स्कूल में सारे पढ़ावत हैं। सारेन? और का? अरे यार, मास्टर हैं कि सारेन हैं? अरे वो समझा, लेकिन ये सब बहुत लूटे हमका सब कुआं पे। लूटेन? और तो तू एक साल तक पढ़बो नहीं भैया? कहाँ ना पढ़े, पूरा दिन ऑनलाइन करत रहे। ऑनलाइन? अच्छा, ऑनलाइन ये कैसे चलत रही? जूम ऐसे चल रही। तो मजा आवत रही? हाँ, आवत रही पूरी। और कैसे मजा आवत रही? और सब हाथ रहे सारे के ऐसे खोल लेत रहे, वो गेम उम खोल लेत रहे, भारी आई है चलते। अच्छा, गेम खोल दे, हम गेमो चलत रहे, पढ़ाई चलत रहे। और का? जूम ऐप से। हाँ। तो पढ़ाई पूरी होई गई होमा कि नहीं? अबे चलती है धीरे धीरे। के आए सब, अच्छा, गाँव में नहीं है समय तोरे। तो कौन स्कूल में पढ़त है? आर्मी पब्लिक स्कूल में पढ़त है। आर्मी में? तो वहीं से पढ़ाई चलत रही तोहार? हाँ। अब कौन स्कूल में जाबे? अबे सोचत हई ग्राम भारती में लिखवाई। अच्छा, ये बतावा हो कि हम तो यार यहाँ रहित नहीं गाँव में। गाँव देश का माहौल कैसे देखत है आजकल, कैसे चलता है? बस सब सही बात है, यहाँ मतलब चोरी वोरी होत रहत गौना फौना में। चोरी होत रहत है? और का? कैसे चोरी होत है? के यहाँ चोर है, मतलब, अरे, गाँव में? एमा अमित हरे, हाँ, सारे चोर है। अमित हरे के है ने? नहीं, अरे, एक जने है हमरे गौना में। अच्छा। वही रहत है। हाँ, तो का करत है ना? अरे, चोरी उरी कर देत रहे। हाँ। भैया, अब ये सब हैरान है। का चुरावत है ना? जौन बोला हुआ है, हर चीज चुरा लिए, कोनो ना ना। अच्छा, तो ये सब चलता है गाँव में? और का? और मतलब कि देश वेश में का चलता है? न्यूज व्यूज तो देखबे करत है? न्यूज व्यूज देखा थी, बस ये आज किसान आंदोलन चलता है। ई का बा, जानता है का? और का? का बा ई? मतलब वो किसान अपन मांग करता है सरकार से, लेकिन सरकार ओका देते नहीं ना पहले। हाँ, तो ई सरकार काहे सुन नहीं बे? अब वो पता नहीं, अब ये थोड़ा एमा ये सारे ये हरी हरी करत रहत हैं, कबो कबो ट्रैक्टर वहीं में लाग, अबे अब की 26 ओमा ना, 26 तारीख का उ ला रहे ट्रैक्टर फैक्टर, वहीं सारे गए, जो उका दिल्ली पुलिस उलिस का मार तोड़त रही है। वह यहाँ होत है, और कुछ नहीं। तो दिल्ली पुलिस उनका मारेस, मतलब, ई टीवी वीवी में सब देखत रहत है तू सब। आय? अच्छा, जौन ई भाषा बोलत हा तू, अवधी आटई, हाँ, अवधी। तो इतना दिन तो बाहर रहत, भुलाने नहीं का भाषा? नहीं, नहीं। कैसे? आवत जात रहे गाँव में। गाँव से आवत जात रहे, जुड़ा रहे गाँव से। हाँ, हाँ। और कैसे, मतलब, जे एका देखत हा, मान ला चैनल, तू लड़किया हा, तो इनका का बतउबा कि अपने भाषा कैसे सीखे के चाहिए, रहे के चाहिए, उनका कुछ बोला जे हाँ। का बताऊँ, मतलब, अब जे वो, मतलब, उनके सबके बाटा, जैसे वो सब रहत है यूपी में, तो उनके अलग भाषा रहे, तो एमपी में रहा, तो मतलब यह है कि अपन भाषा बोलत रहा बराबर। बोलत रहा। हाँ, सीखत जरूरी है। और का जरूरी हो। तो तू का कोशिश करत हा अपन भाषा बचावे के बरे? हम तो अवधी सोचत ही बोलत रहा सीधा। हरदम बोलत रहा का? हाँ, अब नहीं, हरदम नहीं, जरूरी नहीं ना उस तरह। हाँ। अब शहर फहर में फिर जाबे तो उहे मतलब हिंदी उंदी फिर बोलब अपन आराम। हाँ, और नहीं तो अवधी अपन बाहर चलत रहे। चला फिर यही के साथे बोला जय अवधी, जय भारत, जय।